ना। हाँ, तो वही है, ठीक है, ठीक है। अरे, देख, ढकेल दी। अरे सारे, का गिरा? का गिरा? अरे पहाड़ गिरा, पहाड़ ही खटियो पे। बच गए ना ससुर, तू मर जाता ही दवाई के। ई बताओ, त इहे पड़वे सोवत है, खेत पूरा खाली पड़ा बा, कब बोउबे? अब की बार बोउबे ना का तई? ए सुना, चाहे कुल बोवाए और चाहे कुल ना बोवावे, हमका का करे के है? बेचा तू, धरा तू, लावा तू, करा इनका से नहीं है, हम नहीं करी, काहे करी हम? अरे ससुर खाता ना क्या? हाँ? ए, एक टाइम खवा देत हा, जानत हवा चली हमहीं करी का, हमहीं अकेल मनई है यहाँ तो, वह जौन का वह तो घुसरी है हमें। हमें ओनसी नाय मतलब, हमें तोसी मतलब बा। तू ससुर घरे के आदमी यहाँ जवान होइ गया है, लड़के नाय लागा है, जब होइ जावा ठीक से। ऐसा है, वहाँ खात यहाँ वह घरा वाली, घरा में है, अपन करे चाहे जिन करे, करी हम जाई सबके माई पूत लेबे। अहाँ तो वह घरा में देखत ना आना बढ़िया हवेली में है। अरे हम देखत हई हवेली में, तू नाई बनाया हवेली जौन कहता, हम बनाई, हम अपने दम पे बनाए हई। और सुना, तोका हमार बिटिया देखात है, हमार बिटिया देखात हर कामे में। ऐसा है, तोहार बिटिया देखाए चाहे जौन देखाए। करे, करे तो हमका लगाए रहा थे कितना भी ना। हाँ, तो वही है लठिया। ए, लठिया छोड़ दे। अरे जाओ, बता देते हैं, अपन तो है, अपने घरे में। मार तो है, मुँह तू ले, ले बिटिया, मार, मार। अरे हमका बोले वाला ढेर की ना होता, जानता है कि नहीं? अबे तू खुद चली जा अपने खाता, अब भाई मारा बहिरे हो जाएगा। हाँ, मारा बाबू सही हो जाए, इनके सहूर बहुत खराब है। सासू नहीं भले मारे। मर बे तू, हाँ? लाठी लाई के, इन लाठी के तोर मुँह में डाल दे, बताई देता ही। अरे बाबू, भले दे, जाइए बोवाए। का जाइए, देखत है का बोलत है, हमरे पर संताप में रहत ही। जाए दे बिट्टी। ए, सुना, ये कम ना है ना, ये जानत हवा ना, तब की जानत हो जितना बोए, सब काट के बेच लिहिन, बेचे के बाद भेज देत हिन, और हमका का मिले, तो हम कहे अटक के मारी, ना हमारा बियाह, ना हमारा गवन, ना हमरे केहू खबर अरे दिया। बिटवा जा बोए आवा। जौन एक एक टाठी चापत है, तू बता, पर संताप में रहबे ना, मारब काम तो है, बहिरे हो जाबे, हमका जनते नहीं, तू बता देत ही। इही के देख आते हम जौन कतो कोनो काम नहीं करी। अरे जा बोए आवा भैया। ई पतरका ना खाए, पतरका ना खाए ई। जा दो बहिन बिटिया ही। फिर तू हमार नाम ले, फिर हमार नाम ले, काहे हमार नाम लेता भाई? जौन के टाठी चापत है, ओका के बनवत है, हमरे पर संताप में रहत है, भगवती गेड़ू, जो। देख ले बाबू, फिर मारी सी। अरे मारे सारे तो कर, तू ही लायक है ये यार। अब एक काम करा, जा इज्जत से जा खेते में, जा खेत जौन गेहूं सोहूं बोए के जा बोए आओ जा। ऐसे कहबा जाबो न करब। फिर मार खाबे तब। जाओ, बोरिया में भर के गेहूं रखा है, बोआ दे। हाँ, जा लग जा, बोआ आओ जा। जैसे खाए जुग पर गए, जानत हवा सब खुश यहाँ अब तोहरे देन आई। ई बाबा बहुत आवारा बाटे। हमहू जानत ही ओका। चला, ओकरे मुँहे का लागत है। अरे यार, कौनो सारे चुराए लेहन यार, जैसे चला गए, हम कहे क्यों आए ना, ना यार, वहीं घर पे मारा जा। का बताई यार। करे का रे, बोल जाए बड़ा जल्दी। का बके बोलत नाही, बताओ। जात रहे हैं। हाँ। उहे मेड़वा धरे कोनवा गोड़े लागे हैं, कोनो गठरिया चोराए लग गए हैं। ससुर पहिले बोए दिन होता तब गोड़ते हैं। तोहर फिर चोरा उठी गठरी। कौनो हमका ताड़े यहाँ। अरे तै झूठ बोलते हैं, हमें जैसे शक होत बाटे, तै झूठ बोलते हैं, चोराई नहीं बाटे। अरे हम कहत ही, हमका कोनो ताड़े यहाँ, यही जैसे भूत प्रेत ऐसे दिखाते नहीं, जैसन गठरिया रखी तो वैसन हेराई जात है। यही बिना हम कहत रहे, हमका जिन भेजा। इहे तो है, सहूरा है। का बताई, बतावा, उतना गोहूँ ये नाश करके चला आएन। अब कहत तो वही हम उहाँ लइ गए हैं, जैसे धरे कोनवा गोड़े हैं, वैसे कोनो उठाए लेहन। ई बिना कही बाबू जा तू हिन बोवाए आवा, तेन का भेज देबा। का भवा? एकदम बिलल्ली है। का भा? तोका का भवा तू आया है? असुर, बाबा, हाँ? अरे बाबा, ओकर गलती की ना चलाता हूँ वहाँ भाई। का भा बाबा? अरे, ई ससुरवा गेहूं वेहूं दे कहाँ एकर चोराई उठी कहत बा। करे तो गेहुआ कैसे हेरवा डाए? कतो गए होए ना, ई पी ले होए दारू गांजा बेच के भगवती गाड़ा। इनका कैदा, कैदा हट सही ना। कहा तहिन हो, वो सही कहा तहिन, हट जाए का। दारू ना पीते बिट्टी। अरे तू हमका फालतू बात ना बतावा, एका जानी कितना ई रद्दी बाटे। गांव के लौंडन के साथे घूम घूम ना एकदम बहिर पार हो गया है बाबा ई। सही में रे? हाँ। जानता है ना, जानता है इनका ना, ये हमका देखे बरत ही। हमें जिन बताओ, हमें सब पता है, के केका देख के बरत, के केका देख के बुतवात है। इतना गोहूँ लग गया, हेरवा चला आया, अबे हम देख के जरी थे। तो हाथ मौज आइए है, चार बात तो सुनत हम ही ना, तू मौज करा। अच्छा, कहा था वो तू दूसर गोहूँ रखा है, ले जा बोआ आओ। अब की बोई के आउब ना, अब की देखू, अब की ना तुहाँ ऐसे देखू ना, जात ही बोई के आउब। हम तो कहत ही, ए जनी के पीछे पीछे जा, देखा काउ करत काउ नहीं। हम तो कहत ही बाबा, एका घर से निकाल दिया। रुका, हम खुद ही जात ही। जा। बाबू, केस तू? अरे ससुर, हमें तोरे ऊपर विश्वास ना है। अब की बार हम आऊ चला पीछे पीछे, नहीं तो सारे फिन बेच के दारू पी लेबे। एका लइया तो ऐसन पहाड़ है का कहाँ तक बेचब? जानता है, अपने से 5 किलोमीटर दूर चौराहा है, ऐसे बेच पाऊ? अच्छा ठीक बा, एक काम कर, हने ले मोबाइल। हाँ। ले जा, अब की बार कैमरा चालू करके रख दे चुप्पे से, ठीक बा? हाँ। जहाँ गेहूं रखे हुई, इहो चालू करके रख दे, देखे के चोरावत के नाई। ठीक है बाबू, तू जा घरे, हम जात ही, हैं? हाँ, ठीक है, ठीक है, जा। ठीक, ठीक। यहीं रख देत ही, अब चलत ही लुकाए के बैठे। आज जे आए वीडियो बनाऊ। ये रही। बहुत सही, चला अब घरे, वीडियो बन गया है तोहार। ओ, तू रहू हू, चला बन गया है वीडियो, चला घरे अब चला। बाबू, ए अम्मा, जल्दी आवा, गोहूँ फिर चोरी होइ गया है, गोहुआ फिर चोरी होइ गया। का रे ससुर, गेहूं चोरी होइ गई, तेमन खुशी वाली कौन बात आई, हाँ? बताओ, तई सारे फिर बेच रहे, फिर बेच रहे तई। अबहीं चोरवा आए। चोरवा आए? अरे पगला उगला गया है का? कतो चोरी करे के बाद चोर आवत है? वो अपने घर आए, चोरी होई है, चोरी होई है, आज चोरी होई, वो फिर से चोरी होई है। अरे ससुर नहीं के तई पगलाई गए है, तोर दिमाग उमाग नाई काम करता है। भाई आज मजा आया है, आज चोरी होई, गोहूँ चोरी होई है। मजा आया है? हाँ, अम्मा कहाँ गई रे अम्मा? गोहुआ चोरी होई गए। तो चोरी होई गए तो काहे नाचत है? अरे गजब मस्त चोरी भय भाई, और चोरवा वही ना अपने घर आए। यही बिना बिट्टी तोका बिगड़बे करा थी। जनतू नहीं, चोरवा गहो गोहुआ बेचे भाई, बेच के आए अपने घरे आए चोरवा। ससुर कहते चुप्पे रहना, मुंह ना दे कि मुंह ना लट्ठी मुंह ना डाल के बता देता है। इनका कहता चुप्पे रहे। रहे तो बाबूजी। अब तोका देखाई भेजे रहे ना, देखा अपन गोहुआ जौन चोरावा गा है, देखा, देख लिया, चोरवा आए कि ना आए अपने? हाँ, हाँ, आए थे यही। तई सही कहत रहे, हमहिन गलत रहे, आवई दे बताई थी। हाँ, खुली। अरे, ऐस ना करे के रहन है। अब जब हम बतावत रहे, हर दइये गोहुआ चोरी होत रहन है, ऐसे चोरी करत रहन है। देखू, एक गोहुआ फिर चोरी होई गे। भले हेराई गे, भले हेराई गे, तू ऐसे हइये यहाँ। भले हेराई गे? हाँ, भले मार बिटिया को काट बहाई दे, तोहका बताई देता ही हम। चोरी की ना हो जवन तू गेहूं। इही के नाते तोका देखा था, एका इतना गरियाए मारत रहे हैं। अब बबुओ चार बात ई सुनावे। के हमका कहा था, हम चोराएन ना ही। अब का मोबाइलियो झूठ बोलत बा, या देखतू नहीं? हाँ? बतावा, तोका इतना कहानी, इही बिना कितना मारा गरियावा गवाऊ, हाँ? हे, हे, सुना? बोला जी, अच्छा बुढ़ाई दो, चुप रहा। अरे। उनके काम है, देखे, देखे। हाथ बनी ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। अरे, देख, सब तो ढकेल दी। अब चली जा अपने घरे। अरे छोड़ा, जाए, जाए दे, बिटिया अपने घर चली जाए, जाए दे। अब एक दुबारा ही ना आवे, कहे जाए, छोड़ा। हुआ खेते में धई के कतो घूमे गए रहन। अब बोलू जिन, शांत रहू। इहे अटैक हुआ ना पोवत बाटी ने बाबू, हियाँ आए बाटी। ये सहूर हूँ होए, हूँ ऐसे करत होई ही। बेचत खोचत होई है। ए घूमत रहन, हम सोचे घरे ले जाई, उहे लेता है तो देता है, एसी मारी, एसी। नहीं, अरे रे, नाक कटवाई देई है। सोची ले आई, गेहूं बोई जात है तो ले आई, गइन हुआ बेच के, पैसा लाई लीन। जा, अच्छा जा, है। इनके घरे फोन कर दे, आवे इनका लियाई जा। यो दारू रुपये का? नहीं। बाबू। हमका बदनाम कर दे, चलते हम मैच खेले, चोर पकड़ उठा है, चलो। जा दे बाबू, इनके घरे फोन कर दे, इनका हमें लियाई जाए बस। अरे फोनवा तू वही ले चला गवा, वही कैद कराई। जा दे, अब चोरी करबे न करब। हाँ, अब चोरी करबे न करबू, अब तू अपने घरे चली जा।